ललकी दखिनही कुली मिला महाराव के बैठी बैठी गावत यहाँ कि रुआवत यहाँ, जाई देखी तो का करत यहाँ इन्हन तीनों मिला। अरे ललकी दखिनही, ये मन कहत बा ना कि एक दाईं खूब जोरे जोरे रुआवै लागी। अउ जानी दखिनहा हो ललका, एक दाईं मन कहत बा खूब जोरे जोरे हँसी। अरे बड़की दीदी, काहे की ताईं रुआवै का मन कहत बा, काहे की ताईं हँसै का मन कहत बा? नहीं तो ई कौन बात कहियो दीदी? अरे ललका दखिनहा बहिनी, एकरी ताईं रोवाई आवत या। देखत या दुनिया न आम फरा रहा, अब की अपने पेड़ में दुनिया न आम फरा रहा। देखत या हे दशहरिया फरा रहा, हो कलमिया फरा रहा, आ देखत या हो बहरिया बहुत फरा रहा अब की। आ लेकिन उहे कलिया पनिया बरसा वनिया आइ के जोर से बाउखा, आ कुलिया मामा खहराइ के गिरी गवा, कुली वराइ गवा, झारी गवा। त एही पे मन कहत बा कि रुआवै बहिनी, झारी गवा कुलिया मामा, हाँ बहिनी। 10 दिन के बाद पाकै लागत, त खूब खात, खूब खात, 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 जीव कटाइ जात रहा। अइया आनी बउखा वराइ गवा बहिनी। आ जानी बहिनी, आओ, हँसी लागत बा यही बाती पे कि चला एका कुली छोली डारा जाए। आओ, हे एके बड़के कनी अचार बनाइ लिया जाए। आओ, हो उ जौन धरबा के गलका बनाइ लिए। आओ, खटाई, हो जौन बहेरिया बाटे खट्टा का, ओके तो छोली छोली धइ दिए, ओके खटाई बनाइ लिए, खटाई खट्टाई नीक लागत है। त खट्टा है, हमें खटाई बनाइ लिए। अउ ई जवन मिठौका बाटे दशहरिया कलमिया में, एके अचार बनाइ लिए, अउ गलका बनाइ लिए। अउ एके बहिनी कहा थिनी, अबही हम नाई खाए हैं, कहा थिनी अमवा के मुरब्बा एतरा मस्त बनात है, एतरा मस्त बनात है ना, कि रसगुल्ला एकदम खियाला रहत है। हाँ, तो और मुरब्बा बनाइ लिया जाए। हाँ दीदी, और काव करा, अब गिरी गवा कुली तो। चला, एका जुटी के छोली लिया जाए, और मुरब्बा बनाइ लिए, गलका बनाइ लिए, और अचार बनाइ लिए, और खटाई झुरवाइ लिए। अरे मोटका ललका दखिनहा, अब बहिनी का करा कुलिया मामा तोड़ी डारू तोहरे सब। अरे 10 दिन में पाकै लागत तो बढ़िया हिला हिला खा जाती, का करे कच्चे कुली तोड़ी डारू बहिनी। अरे दीदी, हमरे सब तूरे नाय, कलिया पनिया बरसानिया आइ रही, वही में कुली फाटी पर आया मामा हमार। अरे तो बहिनी, एतना कुली का करबू, लावा दइ दिया, हमहू लइ जाई, गलका वलका बनाइ लेई। यह देखा, आइ गई भतार काटो माँगे। आपन चीज कौनो नाय ना के बहिनी दइ दिए, हमरे सबका चाही। माँगत माँगत रीति के चीटी होइ जाई, लेकिन भतार काटो आपन चीज देती नाय, बहुत चालाक यहाँ चटकीला। यह देखा, मंगतिनिया आइ के पहुँची गई। ना राम करे मंगतिनिया देख लिए कि हमरे घरे कौन चीज पहुँचा बा। झट्ट आइ के पहुँची है बहिनी दीदी, आ वही एकदम मंगतिनिया न खान रटे रही है कि हमका दइ दिया, हमका दइ दिया। एतना चालाक है चटकीला कि आपन ना इन मजाल की कौनो चीज दइ दिए। अब बहिनी मान का सब्जी इनके खेत में फरी ब्या, मान का सब्जी फरी ब्या। अरे भिंडी बाटे, और नेनुआ बा, और सरपुतिया बा, बोड़ा बा, सब चीज तैयार बा, कोहड़ा बा। अब बहिनी आधा खात ही, आधा बहावत ही, लेकिन भतार काटो नाई कहतिन कि खाना तो ना कौनो तीनों मिला बनाइ बनाइ खाइ लिया। नाई तोरे बोए है सब्जी बजी है बहिनी। अब देखत या, आम देखी नहीं आके फाटी परी, अब मंगतिनियन खान करा रहती है। अरे दइ दिया बहिनी, हमहू लइ जाई बनाइ लिए। टोना लगावत है, एतना का करबा, हमहू लइ जाई, हमहू लइ जाई बनाई। अब मुँह बाहे तो माँगे चली आयु। आओ, का करे तुम्हें, हमरे सब दइ दिया है, नहीं तो। आए, जब बयरिया बाही गिर गवा बा अमवा, तो गिर गवा तो अब हमरे खटाई बनावा जाए, अचार बनावा जाए, और गलका बनावा जाए, और मुरब्बा बनावा जाए। अब का करे तुम्हें दइ दिए, तू तो ना आपन कुछ दइ देती हो। देखा था, ई मान के सब्जी तैयार बा तोहरे खेते में। आधे खात यहा, आधे बहावत यहा। लेकिन कहियो ना कहतू कि ना ललकी दखिनही खिया दइ दिए, ये ना बने बने खाइ लिए। आधी खात यहा, आधी बहावत यहा, लम्मा गदा लम्मा कहियो ना देती। आओ, आज हमरे आन्ही आइ बा, अमवा गिर गवा त माँगे चली आया हम हुआ है। का करे तुम्हें दइ दिए? यहाँ हमरे मुरब्बा बना जाए, खटाई बना जाए, अचार बना जाए, गलका बना जाए, मुरब्बा बना जाए कि यहाँ तुम्हें दइ दिए? आए मुँह बाए आम माँगे। हाँ, माँगे अपना चली आई। आओ, खेतवा में इनके मान के सब्जी फरी बा, और हमरे साग सब्जी नाई बोआ बा, तो नाई कहती कि हाँ, लिया ललकी दखिनही तो ना बनाइ बनाइ खाइ लिया। आधा खाती है, आधा बहावत है, कहिए दिया थी कि आई हम बाई माँगे। हमरे सब्जी अब बना जाने कि नाई, आपन चीज जब नाई देती। ये ललका दखिनहा, बहुत टपर टपर बोला ना जानू कि नाई। पहले दीदी से पूछा है, जाके जौन चीज माँगे दइ दिए थी कि नाई दइ दिए थी, पूछा, पूछा हमरे मुँह पे कह दिए कि नाई, नाई देती चटकीला। अबहीं कलिहे सब्जी तूरे रहे हैं। आओ, दीदी गई ही और दुई लौकी लेके आई ही, दुई लौकी, एक थी वो ना, दुई लौकी लेके आई ही। पूछा दीदी लेके आया है लौकी कि ना लेके आया है? हाँ, चलिए, यहाँ दोनों जनी चपर चपर बहुत बोलत है, जैसे जान पर हम वैसे सतिया में आए हैं माँगे तोहरे खिया। अच्छा दीदी, जब तोहार गलका खाइन का मन कहत बा, तो ये बहरिया अमवा के ले जा बनाइ डारा तू, गलका बनाइ डारा। और दीदी, जो बड़का अमवा बाय ना, एका लइके जवइया है ना, उ नैहरे अपने, हमरे पियर पाला है ये नहीं ना, तो लइ जाई दइ दी हमार भौजी, भौजी बनाइ के गलकवा खाइ लिए। वही तुम्हारा बड़के माँ कहना दिया, दीदी, वही बहरिया उठाइ लइ जा, बनाइ डारा। हाँ तो दीदी, अब की लइ जाई, ये बहरिया का बनाइ लिया, और के जाना फिर के ये बयार, बयार भाई गिरा रहे, तो बड़का, बड़का दइ दिया, बनाइ डारी। अब देखत यहाँ बहिनी, पूरा एकदम मोहरवा आमे से भरा बा, लेकिन देखत हा, उन्हन कहत हैं, "देबै न करब, देबै न करब।" आ मोटका दियो का हम यानी तो इहै बहेरिया कहत हैं, "बहिनी, ले जा, गलका बनाइ लिया।" अब बहेरिया ना फहेरिया हम लेके जाबै। बढ़िया बढ़िया आम है, अपना कुली घरे बनाई है, आ लेके जाती है नैहरे पहुँचावे। अपने भौजी की ताई कहती है, "हमारे नैहरे में पियला ना, हमारे भौजी गलका वलका खाई लिए।" अब बहेरिया टहेरिया हम ना लेके जाबै, अपन धरे रहे हैं, नहीं तो। दीदी भाग गई चटकीला, टुनुक के चली गई, एक्को आम नाई लइ गई, चला नाई लइ गई, भले नाई लइ गई, नहीं तो उनका बड़का बड़का दिए तो लइके जइहैं। आ दीदी, अरे चटकीला चली गई, टुनुक के चली गई, भले भाग गई, भले भाग गई। चला अपने सब छोला जाए, बनावा जाए मुरब्बा, बढ़िया, बहुत बढ़िया मजा आवत कहत ही। यही दशहरिया अमवा का दीदी मुरब्बा कहत ही, एकदम मनी बरात है, मनी बरात है। आ चला यही बड़ा के गलका बनाई लिया जाए, बढ़िया चटकारा के मीठ मीठ, आ खूब मजा आई खाए में। आ यही बड़के के मुरब्बा बनाई लिया जाए। आ बहुत बढ़िया मुरब्बा कहत ही, बहुत मस्त बनत है। ये कहता में ये समाना बरात है, ये समानी बरात है दीदी ना। अरे खाए के देखबू केतना बढ़िया मुरब्बा लागत है। आ चली गई तो चली गई, चला फटाफट छोला जाए और अचार बनाई लिया जाए और गलका बनाई लिया जाए, मुरब्बा बनाई लिया जाए। और बहेरिया जौन खट्टा का बा, ओके तो छोल छोल धइ दिए, झुराई जाए, ओके खटाई बनाई लिया जाए। खट्टा खट्टा खटाई रहे, आ दाली बडारी दिए, आ दाली छौंक वौंक दे। आ कदम दीदी कहत है, खटाई परी रहे ना, तो दलिया बहुत बढ़िया लागत खाए में। अब काहे का दीदी मुँह बाई के बैठी है, जैसे जान परत बा तोहार तो हुआ सा उड़ी गई बाटे। कौन बहुत चिंता तुहैं होई गई? आ चली गई चटकीला तो चली गई, कवन कहा कि आपन चीज लाई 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 जात ही। हाँ, नहीं तो। अरे भाग दखिनाही, तहूँ वैसे है तू, हाँ? अरे हम ये सोचत हैं ना, अरे कभो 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 जात रहे ना, तो सुखा नुखा सब्जी जवन रहत रही, माँ जब दई दियत रही नी चटकीला, अब आज वो माँ नाई दिया गवा, तो कभो कौनो मौका पर अबे केहू आई जाए ना, तो वहाँ तो जावे जाए ना गए, तो जवन सुखा नुखा दियत रही, नुहाव ना दई है चटकीला। अरे दीदी, तुहू का जन का ओकरी ताई चिंता करती है, नहीं तो हे ही अपने दुआरवा पे बैठाई दिया जाए कोहड़ा का पियड़, और चट्ठा नेनुआ का पियड़ बैठाई दिया जाए सरपुतिया, आ यही ऊपर चढ़ाई दिया जाए, दुनिया ना सब्जी अपने फरे मांगे, कौन काम रहे हैं, चटकीला फटकीला खेके जाए मांगे। अच्छा, दखिनाही जा, छिलनिया लाया, और बर्तन लाया, तीनों मिला हाली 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 छील लिया जाए कुलिया मामा। और झटपट चला बनावा बनावा जाए है, नहीं तो और धइये घाम खुला बा झुरा जाए है बहेरिया वाला छोल के। हाय दीदी, ये ई वाला छोटा बहेरिया पहले छोल के चला फैला दिया जाए झुराए। अब ओकरे बाद बड़का छोले चला मुरब्बा उरब्बा बनावे गलका वलका। हाँ दीदी, सही बात। पहले चला बहेरिया छोल के फैला दिए घामा खुला खूब तेज, कुछ ऐंठ जाए, मावा झुराए, तब वही लगे बड़का छोले और छोल के गलका बनाए डारा जाए और बढ़िया मस्त मुरब्बा बनाए लिया जाए और बनाए के वही टंकिया में धई लिया जाए और खावा जाए ढेर दिन ले, हाँ, नहीं तो कौनो मुरब्बा खराब हुए, खराब नहीं होता मुरब्बा उरब्बा। नाही ललकी दखिनाही, तोरे दुइ जनी बहेरिया छोला, आओ हम ये बड़का बड़का चलत हई छोला, आओ तोरे सब बहेरिया छोल के ले जा फैला आवा, तोरे सब बड़का छोला थई, आओ फैला के आओ मसाला वसाला जुहावा झटपट गलका बनावा जाए, मुरब्बा बनावा जाए, खूब बढ़िया मजे से ढेर दिन ले खावा जाए। हैं, आए रही चटकीलियो मांगाई, अब उनका मंगाई दे चुकी जात। अरे मारी माई रे माई, कुली मिलाई घरा मा हाली गया है। अब है अमावा देखे है, ये अमावा तीन जनी बाजी है। आओ, ठीक बाय, ललका दखिना हो मटका, जवन हमका आम नाई दिहु, माँ जन मुँह खोल के, आओ दिहु नाई नहकारी दिहु। हाँ, तो तीनों जनी यही घरे मा जुटी है। हाँ, तो बहिनी मुँह खोल के मांगेन है, लेकिन तीनों मिला जो कहा है, अमावा हमका दिए हुए, तीन का तीनों मिला नहकारी दिहु, भतार काटी। हाँ, तो बहिनी, ये सब बाजी है भैया हमें ना। हाँ, गलका बनाई है बहिनी, मुरब्बा बनाई है, और खटाई किटाई झुरवाई है, तो काहे का तीनों नानी निकरवाई करी है खेते बारी का हाली से। हाँ, तो बहिनी दीदी जाती है ना हम ना, देखे हैं इनके खेतवा में जोन्हरी तैयार बा। हमारी बाली निबाली, बाली निबाली बहिनी का जानी भूज के बैठाई रही है। एक दिन कहत रही मटकी कि जोन्हरिया भूज के बैठाई दिया जाए। हर जान भूज के बैठाई बा, तब बहिनी कहत है, नेखिया का पेड़ में का जानी कई कई बाली जाते, नीचे बलिए बलिए देखात है। हाँ, तो तीनों जनी यही घर में बाजी हैं, आ जाती हैं हम बोरिया लइके, आ कल्ले में तूरी लाउब। आ जैसे हम आगे ताई नहकारी दीहिन हम तीनों मिला, आ कौन पता है बे भुट्टा मागे पति है कि ना दिए। तब से भले भले बाबा ही नहीं जाई, हम पहले ना चोराए लाई हैं, तीनों जनी हरी बाजी हैं, काहे खेते निकरबे करी हैं। आ तहु लगा हम जाई बोरिया लइके तूर के उठाए लाई हैं, ना मांगब ना नहकारी हैं, और चोराए के लइके चली आउब, ना केहू जानी पाई के तूर के लइके के ना, बढ़िया मजे से खाबे, और बहिनी झुरवा के धइलिए लावा भुजाउब। हाँ तो बहिनी, और चुराई के खाइ लियबै और भूज के चबाइ लियबै और झुरवाई के धइ लियबै ना, ई बरसतवा मनी लावा भुजाए भुजाए वही चाहिए, हम अभी अभी मजा आ जाए खाए में। जोन्हरिया का लउआ, अब इनके आसा भरोसा रहबा ना, मांगब ना इनके तीनों जनी के। और जात हई है तो चुराई के लेके भागी अउबै। अरे देखत यहाँ बहिनी, एतना भुट्टा मटकी दखिनाही ललकी बैठाए हैं, का जानी कवन जोन्हरिया बहिनी। एक दिन बतलाती रही कि कौरी के बैठाई दिए जोन्हरिया। आ देखत हा भतार काटिन कौर कौर बैठाए हैं, कइ कइ बाली लागी बाई, का जनी कवन जोन्हरिया बहिनी। देखत हा तरा से ऊपर तक मारी झुझुनी लाग बा एकदम। आ देखत हा बहिनी, हे यहू ओरिया बैठाए हैं, आ हो वहू ओरिया बैठाए हैं, आ मारी हियाँ से लाइन लाइन बैठाए दे हैं ऐसे। आ देखत हा बहिनी, कइ कइ बाली लागी बाई, का जनी कवन जोन्हरिया ना लाइ के बैठाए दे हैं बहिनी, ये तो हमकी यहू के जोन्हरी में बाली ना देखेन, जैसे दखिनही के हम बाली लागी बा। आ मटकी आ ललकी का जनी कहाँ से बिया लाए रही बहिनी खरीद के। आ देखत हा बहिनी, मुगिया बहुत जुअरे एनहन के फरी बाटै। अरे तो एनहन बहुत मेहनत कइले जा, तीन तीन मिला हैं, आ जुट के घरहूँ बहरहूँ कुल कइ लिया थी। आ देखत हा, कैसे बढ़िया मूंगी फरी बाटै। देखत हा बहिनी, कैसे झोंपा झोंपा मूंगिया फरी बा, पाकी बा, एकदम लइहानी बा, एका तुरबाव नाहीं करती एनहन। अब देखत हा बहिनी, इतनी लंबी लंबी मूंगिया का छिमिया बा, अब ये कठवर निकवाला तो कम से कम 100 मूंगी तो निकरबे करे एका छिमी में, तो एतरा छिमी फरी बा, केतना मूंगी निकर जाए। अरे बहिनी, यहीं ऐसे हम टहरा थन। आओ, चल थन हाली हाली तूर तूर बोरिया में भर लिया बा, लइके नाग लिया यहीं से। आ नहीं तो कौनो पता है बे, तीनों मिला कौनो कहबे करे कि चला भुट्टवा जाके उड़ा देखिया बनाए तो कौआ उआ खोदत हुए। हाँ बहिनी, चल थई हाली हाली हम झटपट तूरी लिया बाई। हाँ तो बहिनी, मेड़ा पर बोरिया बधाई ले है ना बहिनी, खेतवा में धरब त मूंगी एक पेड़वा टूट जाए, आ इतना जोरा फरा बा। आ जौन चोराई के ले जाब, लइन जाब, नुकसानो कइ दिया बाई लड़की के दखिनही के मटकी के। तब से भले बा बहिनी, यही मेड़े पर बोरिया धई दे है, आ ले जा, ले जा, तूर तूर वहीं भरी लिया बाई, हाँ, नहीं तो। अब बहिनी, केतना वजन बाटै भुट्टवा। अब बहुत वजन बा बहिनी, बहुत नीमन दाना परा बाटै, वही से बहुत वजन बा, देखत यहाँ। हथवे हमार जन पतवा बे टूट जाए। हाली हाली तूरी तूरी हरिया लाई बहाई ले, जब बोरिया में भर लिया बा, हाँ। यही में नहीं दौड़ दौड़ भरत तो बे यही देरी लागे। हाली हाली लाई तूर तूर बहाई दे, यही अब बोरिया में भर लिया बा। बहुत नीक लागै बहिनी तूरई मा भुट्टा, बहुत नीक लागै बहिनी तूरई मा भुट्टा। बड़ा नीक लागै सखी तूरई मा भुट्टा, बड़ा नीक लागै सखी तूरई मा भुट्टा। हाँ तो देखियो बहिनी, गया ना आम आ गए। आओ ललकी दखिनही मोटकी तीन के तीनों मिला नहकारी दीनी बहिनी। आओ वही के मारा बहिनी आए हम चोराए के तूरे। हाँ तो जे देखत हुआ भुट्टा तूरत मा, वीडियो हमारे देखत हुआ, तो केहू मोटकी और दखिनही और ललकी से बतावत ना जाऊ बहिनी दीदी। हाँ तो हमारे घरे चली आऊ ना, तो हम चुरऊ के खवाई दियब, भूजू के खवाई दियब। आराम से कहत हन बहिनी दीदी ना, अब बरसात में जे चली आऊ, तो यही जोन्हरी का लावा भुजाई दियब, चाह दूधे वाला बनाऊ। अब बढ़िया वही चाहिए हम अबुअर के बहिनी दीदी, आ चम्मच लाए खावा जाए, एकदम का पूछे के बा, एकदम मजा आ जाए। हाँ तो उहे अमवा मांगे रहन है, अगर अमवा देहे होतिन देवरनिया जेठनिया, तो हम आई थी ना बहिनी चोरावे। लेकिन तीन के तीनों जनी जब नहकारी दीनी बहिनी ना, तो हमारे बहुत जोर पित कोप लाग। हाँ तो वही के मारा आए हैं नर के चोराए के तूरे। चोराई लिया बई हो, चोराई लिया बई, मोटका कई भुट्टा चोराई लिया बई, नहीं मोटका कई भुट्टा चोराई लिया बई। चोराई लिया बई हो, चोराई लिया बई, दखिनहा कई भुट्टा चोराई लिया बई, दखिनहा कई भुट्टा चोराई लिया बई। चोराई लिया बई हो, चोराई लिया बई, ललकी झाटन्नी कई भुट्टा चोराई लिया बई। चोराई लिया बई हो, चोराई लिया बई, ललकी झाटन्नी कई भुट्टा चोराई लिया बई। हाँ तो बहिनी, एक बोरिया भारी गवा बा। चली ओका बान्ही वान्ही लियाई। आ लइके हम यहीं से एक दुई तीन ही होइ जाई। आ नहीं तो कवन पता तीनों मिला देवरनिये जेठनिये अब उबे करे रखवही भुट्टवा। तो पकड़ ही रही है हमका बहिनी, तो कचरी डाली है तीनों मिला। हाँ बहिनी, जाई हम भाग जाई लइके। अब बहिनी, ये मुगिया बहुत जोर फरी जा। मना तो कहत रहा मुगियो थोड़ी तूर लियाई। आ कहियो बुखार उखार धरे बहिनी दीदी तो डॉक्टर उहे मुगी के दाल बतावत है खाए का। आ लेकिन ये तरह देर से आए हैं, नवनहन के जान बनाई भाई हुए उबे करें। अब बहिनी, अब हम मुगी मुगी न तूरब उरब, ये भुट्टा लेके जात ही भाग जाबे। हाँ तो बहिनी, बोरिया वरिया बांध ले हैं, अब उठाई, का जन उठाई पाऊ कि ना, ढेर के तूर ले हम लालच के मारा। आई बहिनी, कौनी खान उठाई के धाई लिहा ना मुड़वा पे। अब जाई यही से कल्ले कल्ले निकरी बहिनी, आ नहीं तो पकड़ जाब तो जान लिया कचरी डाली है तीनों मिला हमका। अब बहिनी, आन्ही आई रहा, आम गिरा रहा है, आ हमरे तीनों जनी वही में बाझी रहे। आम छोला गवा, गलका बनवा गा, अचार बनवा गा, मुरब्बा बनवा गवा, और छोल के फैलावा बा खटाई गिटाई। आओ, अब के हम कहें जाई देखी खेतवा में, तो खट खट सुनात बा बहिनी, ये तरह दूर से। चली देखी तो का जनी लील गवा, हमरी जान हाली गवा बा आज। आई तूरे त बहिनी हमारे लालच के मारा खटा खट तूरी लिया ना। अब बहिनी राम दे कहत है ना, बहुत वजन बा भाई, बहुत वजन बाटे। आ हमें जनात बा घर तक हम लइके पहुँची ना पाऊ। बहुत गंभीर बा भाई, यहीं गरुआई गए हम। अरे मोरी माई रे माई, या भगवान, ई के आ भैया, कुली हमारा भुट्टवा हंगाई के धाई दिहिनी। अरे बहिनी देखियो, अब भतार काटी का जनी कब यहाँ छोलिन, का जनी कब बनाई, का जनी कब दखिनही आके हियाँ पहुँची गए। अरे राम, अरे राम, अब काव करी, ई तो देख लिहिस अब। चला ठीक है बाटी, कौनो बात नाई ना बहिनी दीदी। यनका भरे त हम वैसे ना है अकेले। यनका तो अब्बे एक झपोट में झपोट के धरब, लइके लंपट होबे कि हियाँ यनका डराब हम, दखिनहा फकिनहा का। अच्छा चटकीला, आपन भलवंसी चाहियो, तो हमारा भुट्टा कुल यही खेते में धई के और कल्ले में यहीं से चली जा, नहीं तो फिर जानी लिया कि आज गड़बड़ाई हुए हैं। का कहतिया दखिनहा, का कहतिया घुघुट्टा वाली? ई का कहे माता भुट्टा हम तूरे है, का पकड़ तूरत हो, हरे से हम लइके आवत हैं ना। ई भुट्टा थोड़ा आते कंडा आ दिन के लावत हैं ना, कंडा वहीं जहाँ गरुए सब चरावत है, वहीं बढ़िया हगे रहे, झुरा न रहा, कंडा आ भरे है। दखिनहा, हम भुट्टा चुट्टा नाई तूरे है तोहार, हम आज जब हम आगे ना दियो तो हम आज आउ तो ना भुट्टा चरा के तूरे दखिनहा। यह देखा, यही पियरे महका नाई तूरे हैं। और देखा भाई, एक पियरे महका पूरा कुल भुट्टा नीचे से ऊपर तक का सब तूर ले हैं। और कहती हैं चटकीला कि हम कंडा बीन के लइके आवत हैं, देखा कैसा पाठ पढ़ावत हैं हमका। अब यह देखा, आगे वाले पेड़े महका नाई तूरे है, दखिनहा केतना चलाकी बा। और देखा पीछे वाले पेड़े महका सब पूरा भुट्टा नीचे से ऊपर तक का तूरे बा। ऐसे ऐसे ही दखिनहा ई चटकिलिया तूरे है भुट्टा, कहती बा तोरे में भुट्टा नाई तूरे है, कंडा बीने है। ये सब हम तोहरे कहे से मानब ना चटकीला, जानी कि नाई? पहले नीचे बोरिया धई के खोल के हमका देखावा, देखी तू भुट्टा तूरे यहाँ कि कंडा बीने यहाँ। आ देखत हई हमरे हे हरी वारी खेत मनी कुल तूरा बा, हो हरी के वारी कुल तूरा बाटे। आ उहे भुट्टा तूर के बानी आ कहती हम कंडा बीने है। हम कहती हैं दखिनहा, हमरे अगवा से हट जा रही है, छोड़ दे, हमका जाए दे। हम कंडा बीन के लेके आवत हैं, हम तोरे में भुट्टा चुट्टा नाई तूरे हैं दखिनहा, भतार काटी रही है हमारा, छोड़ दे, हमका जाए दे। ओ देखा ये ना कई भतार काटा के, हमरे न मा भुट्टा तूरे यहाँ तो के हे देखा, हमहिन का उल्लू बनावत यहाँ। बोरिया धरत यहाँ कि नाई धरत यहाँ, घैस के हम अब्बे उतारी लिए बोरिया तोहरे मुड़वा पर से खोल के दिखाई ये भुट्टा या तूरे यहाँ। अरे दखिनहा, का करे के तई बहुत बवाल करती है अबे। अबे ज्यादा हमरे गुस्सा लगवाबू ना, गरु बा एक तो गरुआ नहीं है, कंडा गंभीर बाटे। और अबे गुस्सा लगवाबू ना, पटक के कंडा तुम्हें दो तीन झपटा मारब। हो, देखा ये ना कई भतार काटो के चोरी करे यहाँ, ऊपर से सीना जोरी करत यहाँ चटकीला का। देखा भगवान, ये ना कई लीला या परंपरा बाटे। देखा बहनी, हमरे में भुट्टा तूरे यहाँ तो के हमका पाठ पढ़ावत यहाँ, कहती हैं कि कंडा बीने हैं ना हम। अब बड़ी देर भई दखिनहा खेते आई हो, लौट के घर हमको ना आई गए, का जानी का करती बाटे। रह जाए चटकीला, ये सामान बोना तो लावा, हम तोहार बोरिया गिराई देखाई तुम्हें। देखत हा कुली नीचे भुट्टा भुट्टा है, देखत हा इतना ढेर के भुट्टा तूरे हैं चटकीला, कहती हैं कि हम कंडा बीन के लेके आवती हैं। रह जा चटकीला, तोहार बताई थी। ये दखिनहा, तोहार बरवा खाली मुँह उहे नोच लिए, बस सही हो जा तू। हैं, नहीं तो भतार काटो कब से हमें यहीं खड़ी आए हैं। अरे माई रे, अरे माई, गोहार लगाओ, गोहार लगाओ। अरे हमारा चटकिलिया भुट्टा तूरे बा, ऊपर से हमका मारती बा, गोहार लगाओ। अरे मोटकी दीदी, गोहार लगाओ, दौड़ी आओ मोटकी दीदी, चटकिलिया हमका गिराए दे रे, गिराए दे रे, बलिया तूरे बा, गिराए बे, आई मारती बे। अरे गोहार लगा, अरे ललकी दीदी, दौड़ी आओ, तू हमार बरवा पकड़ ले आए, चटकिला मुँह हुआ नोच डारती आए। अरे मोरी माई रे माई, दखिनहा त खेतवा में चिल्लाती बाटे, कब्बे के आई हुए, गबो ना के निका जनी कौनो हली बाटिन तूरे कौनो चुअर उअर हुए। आई दादा, चिल्लाती बा दखिनहा। अरे माई रे, आँखिया फूटी जाती बा हमार। अरे माई हो, ई त आँखिया नोच ली, चटकीला आँखिया हमार नोच ली। अरे माई हो, जब हलियो तूरे आए, हमका मारती आए ऊपर से। अरे राम हो, चरियो की सीना जरियो करती हैं, कमजोर पाए के हमका। अरे मोरी माई, अखिया त पुअरी डराई सी चटकिलिया, अरे मोरी माई। अरे दखिनहा, आई जा, दोनों भी हमरे आवत हैं, आवत हैं। अरे मोरी माई रे माई, ये देखा चटकिलिया तो भुट्टवा तूरे बा, भतार काटी तो के हमरे देवरनिया का मारती हुई आटा, ये देखा दखिनहा का मारी सी अखिया फोरी डारी चटकिलिया। हे, देखा ये ना कई चटकीला भतार काटो के। बतावा बहिनी, आम मांगिनी हम आपन आम ना दियन त देखतिया, हमारे खेतवा भंटा ढारा कई दिन देखतिया। पूरा खेतवा बरे का जमरिया तूरी के भानी ले आए भतार काटो तो के देखता हमरे दखिनहा का मार के गिरा दीनी, आँखिया के फोरे दीनी भतार काटो। आ लड़की पकड़ के पकड़ चलो, हुमा का जाए ना का यहीं। कचारा जाए ना का चोरी वोरी हेराए जाए, अरे भतार काटो ये सीखे आए। तबे तो कही हमारा भुट्टा रोजे दू ठू चार ठू तूरा रहा के तूर तूर ले जात है। और लिया चटकीला, और लिया, और भुट्टा तूरे एगो हमरे में चढ़ाए के, और लिया चटकीला, और भुट्टा चढ़ाए के तूरबू। हमरे दोनों मिला गिराए के दाबे है बैठाए के, और दखिनहा जैसे त तोरे आँखी मारे हैं फूटी बा, और दौड़िया यही मुड़े पर चढ़ के कूदे न कई गटई मटई एकदम चुरकुनाई हो जाए, जइहा गटई सोझी ना हुए फिर कहियो भुट्टा ना ले जाए लायक गटई रहा, एकदम तूर दे गटई। अरे ललका मोटका ना मारा हमका, अरे ललका मोटका हमसे गलती होई जाए, अरे ललका मोटका हुए मामा ना दियो हमरे गुस्सा लागी होई मारे आए रहे ना तूरे। अरे नाई दीदी, छोड़ी उतना यहाँ का एकदम से हमें कूदे दिया इनके घटाई पे, देहुला का तूरी न डारबे इनके घटाई, देहुला का हमरे संतुआ खाना न जानी दीदी। हम कहन कि केहू खट्टा खट्टा सुनात रहा तूरत रहीन भुट्टवा, कहन हमरे जान लील घावा हल गवा बा। अब हियाँ पहुँचन दीदी ना, जब कहन हमार भुट्टवा तूरे यहाँ, तो चटकीला भतार काटो जाती हैं। और नाहीं मानती रही ना दीदी, तो देखतिया गिरायन, बोरिया गिरायन, देखतिया नीचे भुट्टा आया, कुल तूर तूर भरे आए। और तब के जब बोरिया गिरायन, देखाई देना भुट्टा, तो जानी दीदी, हमका पकड़ के झोंटा लागिनी मारे चटकीला। हाँ तो दीदी छोड़ियो ना, आज हम चटकीला के बिना हुम के छोड़ब ना, हमहूँ आज कचरबै इनका। अरे दखिनाही हमका छोड़ी दे, अरे दखिनाही ललकी हमका छोड़ी दे, तोरे गोड़े गिरतई दखिनाही हमका छोड़ी दे, अब ना मारू। अरे बहिनी हमारा गटइया करिए तो वैसे हमार चुरकुनाई होई गई बहिनी, अब ना मारा, हमका छोड़ी दिया। अरे मोरी माई हो, अब कहियो ताबे जिंदगी में चोरी करे नहीं आउब तोरे खेते मा रे, दखिना ललका हमका छोड़ी दिया बहिनी। अरे मोरी माई, अरे ललका तोरे गोड़े गिरतई, अरे मोटका तोरे गोड़े गिरतई, हमका छोड़ी दिया। अरे दखिनाही तोरे गोड़े गिरतई, हमका छोड़ी दे। अब कब्बो तोरे खेत में ना आउब चोरी करे। अरे माई हो, गलवा टूटी गा, अरे माई हो, हमार करिया टूटी गए। अरे माई हो, हमार हड्डिया कुली तूरी डारी थी। अरे बहिनी, तीनों जनी चिरौरी करतैन, गोड़े गिरतैन, हाथ जोड़तैन। अरे ललका, दखिना, मोटका, सब जनी हमका छोड़ी दिया बहिनी। अब तो हमका तूरी तारी डारियो। अरे मोरी बहिनी, अब तो हम कुछ करे लायक नाहीं रहि गयन। अरे बहिनी, हमका छोड़ी दिया। अरे बहिनी, अब तूरी तारी दियो, बताओ छोड़ी दिया। आपन भुट्टा लइ लिया, हमका छोड़ी दिया बहिनी। नाही मोटका दीदी, एकदम छोड़ी है ना, चटकीला भतार काटो का। अब भुट्टा तूरे रही ना ऊपर से, तब के कहत रही ना, हम कंडा बीन के लेके जाती हैं। हुम के रहा, हुम के रहा। अरे दखिनाही, हुम के रहो। कूदे रहो, कूदे रहो, एक्को हड्डी जइया सोझ ना बचे, एक्को हड्डी बचे ना पावे चटकीला भतार काटो के। मारे रहा, मारे रहा दीदी, मारे रहा, सांस ना लिया। अरे मोरी बहिनी, हमका ना मारा, अब तो हम वैसे मरी जाती हैं, अब हम बचब ना बहिनी, यही भुट्टे के जाती हमारा परान चला जाए। अरे दखिना हो ललका, अरे मोटका बहिनी ना मारा, अरे छोड़ी देती हूँ बहिनी, अब तो हम वैसे ना बचब, मरब, मरी जाबे, आ ना मारा बहिनी। अरे मारी डारा, मारी डारा बहिनी, मारी डारा, का करी जब ना मनबू, अब तो तोहरा भुट्टा तूरी नहीं ले रहन, अब बहिनी चाहे मारी डारा, चाहे तूरी डारा, चाहे गाड़ी लिया यही खेतवा में। अरे नहा का आयउ ना, हे नहा का आयउ ना, तोहरा में भुट्टा तूरे हम नहा का आयउ ना। अरे नाही चटकीला, तूरी लिया, तूरी लिया, काहे का नहा का आयु, तूरी लिया, और तूरी लिया। अरे का तो बोरा और ले आवे के रहा, ठेला ले आवे के रहा, कुलिया के लागे तूर के लादी ले जाए के रहा, नाही तो एक बोरा तूरी हूँ। अरे बहिनी, हम नहा के आयउ ना, तोरा में भुट्टा तूरे बहिनी, हम नहा के आयउ ना। हम ना जाने तीनों जनिया मामा छोड़ के चली आऊ खेतवा मा। अरे बहिनी, नहा के आयउ हो। अरे बहिनी, अब तो हमारा दहिया तूरी तारी डारियो। हाँ तो बहिनी, दीदी देखत यहाँ, आ केहू किसान बेचारा अपने खेते में बोए बाटे कौनो चीज, तब बिना मेहनती का ना तैयार भवा बहिनी दीदी। हाँ तो मनई गोड़े बाटे, आ निराए बाटे, खाद डारे बा, सींचे बा, तैयार भवा बा बहिनी। तो जब खाए के हुए तो मांग के खाए लिए, चोरी ना करे के चाही बहिनी दीदी। देखत यहाँ चटकीला के, आ घरे मांगिनी नाई दिया का तो देखियो जबरदस्ती यहीं चोरी करे। आ चोरियो कीन तब के ऊपर से सीना जोरियो कीन बहिनी, तब के हमारे दखिनाही के मारी नहीं आँखी आँखी फोरी दी। हाँ तो बहिनी दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए फिर कुछ देर बाद। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, हाँ तो यही टुकुर टुकुर ताका ना। हाँ तो जेका जेका भुट्टा चबाए के हुए ना, सब हमारे घरे चला आया। देखा था दखिनाही कुली भुट्टा तूरी डारे बा, तो हम चुराई के खवाई देबे भैया बहिनी दीदी, और भूजो के खवाई देबे। ई बात नहीं ना, अब तो ना खा कहीं देबा चटकिलिया भतार काटी, तो हम सबका खवाई देबे, ई बात नहीं ना। आ लेकिन भैया और बहिनी और दीदी, हमारे वीडियो का फटाफट लाइक करा और हमारे चैनल का फटाफट सब्सक्राइब कर लिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।